मैं इससे नहीं भेटूंगी, मैं जा रही हूँ। हाँ, ठीक। जी परी। कैसो सज बज के निकरा है? सज बज के निकल जाती सढ़ुआने आज। सढ़ुआने सज बज के? कहत ही। हाँ? देख, अरे घूमे ढेर दिन होइ गया यार। हमें लागत वही सढ़ुआइनिया के पीछे तू पड़ा है। ना। वही चक्कर में तू ओकरे हियाँ जाबो करत है। नाहीं भैया, ई ना कहा करा। हमका ना बतावा, वही सढ़ुआइन, वही सढ़ुआइन, वही सब जाबा हुई। हम कहत ही कुछ हुआ है। का करे जोन जात है बार बार? कहते आलू बोरिया ले जाई का? आलू नहीं, तू सब ले जाबा। अरे, खोदी तो है, अरे, ले जा भाई। नहीं, आलू बालू कुछ ना ले जाए, जाए तो तू बस चला जा वैसे बस। तो अरे, कुछ देबा, 10-20 देबा, रास्ता वास्ता कहेंगे, बस ऐसे जाबे हम। मांग ले, सढ़ुआइनिया से मांग ले। सढ़ुआइनिया से मांग, तू ना देबा? हम काहे दी? मैं आलू खोदवावा यहाँ, बतावा थे ऐसे ही बस। तू जाता कि नहीं? नहीं तो जब भाई स्कूटी धरा ले, जावे ना पावे। ना, चल, चला जाए यार। हाँ, जा, लौट चला। ना। चुप्पे जाया। यारी वारी लखे ना, सीधे सढ़ुआइन देखे तो हाँ। हाँ। लेकिन सीधे संझा कहीं जैसे जाता है वैसे चला, नहीं जौन जौन भरना पड़े, जौन जौन भरना पड़े कि लाल हो जाए। लाल नहीं, सब हो जाएगा। मान ले जाबे हुआ, मान ले रुकिन जा तो कुछ हो जाए। जाता कि नहीं? जा। चुप्पे चला आया, जल्दी आया। आज हम उबे ना, चाहे जौन हो जाए। कैसे ना उबिया? बिहान उबे। आवे के परे आज, नहीं तो भाई जाते भर्रा निकालब। अरे कहीं यहाँ भैया कहत ही। ई जान ले। अरे पेरवा तो कटिन के, आप का कुछ करे का, यार रुक जाए दिया हमका। पीटे की? दादा पीटिए तो है। जात है फिर, आ जाबे फिर, कोशिश जा। करब आए। कोशिश ना है, आया। ठीक है, जात है। नहीं भर्रा परे। ठीक, ठीक। ई जान ले, हाँ। स्कूटी ले जाई? हाँ, चुपके चला जा, आया जी। जानते हो साले का कि वही सढ़ुआइन के पीछे, वही सढ़ुआइन के पीछे पड़ा, वही जा। आज यहाँ घर जौन है, देखा जाए। आज ही ना, आज साढ़ू के अपने देखी तो। ए साढ़ू, ए साढ़ू, खोला भा, घाम लागत है, खोलबा भैया। अच्छा, और बढ़िया का? और भाई नमस्कार, नमस्कार। अरे नमस्कार यार, तोहार सालो 6 महीना ना बीते पावे, 15 दिन, 15 दिन चल परा साढ़ू किया। अरे यार, तू तो गुस्सात है यार, घूमेन तो आवा भैया ना, रिश्तेदार किए तू, हम घूमे आवा। 15 दिन तो, अरे एक आध 2 महीना बीत जाए दे ओकरा। घाम लागत है, अरे घरवा चली। हाँ, चला आवा घरा। जी, घरा आवा, चली, चली, बताओ तो, हाँ। कहत ही, कहाँ गई माँ सढ़ुआइन? यार, जब तू आओ, तब काहे सढ़ुआइन के बारे पूछत रहा? अरे, तो मिले आवे तो हम तो मिले भैया, साढ़ू। यार, बाबू, बाबू बारे में पूछबा, सढ़ुआइन के बारे पहले पूछे लागल। अच्छा, का कहते, कहाँ गए बाबू? बाबू और पेरा पीटत रहे भाई। पेरा पीटत रहे हैं? हाँ। अरे, अब उन्हों से मिल ली तो आवा ही, तो फिर सढ़ुआइन अपने मिल ली। 15 दिन आओ तो सढ़ुआइन से मिले जाता। दोबारा तो ठीक है, नहीं तो फिर हमरो क्या ना आया। तोरे यहाँ कहाँ आई थे? जब देखा था महीना भरे पे आई थे हम। चलो पहले बताओ बाबू, कौन चाहिए, बाबू से मिली आई, कहाँ बाटे बहरवा? बाबू वहीं पेरा पीटत रहे हैं भाई। चलो ठीक है जी, मिलिए पहले उनसे। जा मिली आवा तू, बड़ा चलो ठीक है, हम जाते हैं यहाँ। और बाबू? का बेटवा, आइ गया तू फिर? हाँ, आइ गए, का करें? चला, तू आइ गया तो हमार पेरवा सपर दी बेटवा। अब हम तो धर देते चलते ही बैठा है। पीट देता थोड़ के ही है। ई पेरा वारा हम ना पीट पाउबे, हमसे घूमे आवा ही बाबू आज बस। अरे पिटा लेते भाई। नहीं, हम पेरा पीटे काम का जाग पड़ी जल्दी आज। हाँ। हाँ। चला ठीक है, आइगा तो एक आध बोझ कम से कम पिटा लेता। हम तो कहूँ जाए इतना जल्दी। लेकिन तू जा पनिया पिया, हम पेरा सपाई नहीं, पतोहिया हमका गरियावत है। तो पतोहिया है? हाँ, हाँ, हाँ। हमार सढ़ुआइन भले यहाँ है। सढ़ुआइन, हमार पतोहिया। हाँ, हाँ, हमार सढ़ुआइन है ना। तो फिर वही तो कहत ही, जा फिर ना। ठीक है, जाई? जा, हम पीट ली। ठीक है, पीटा। पनिया उनिया पी ले है ना? हाँ, हाँ। हमर तो पनिया ले है और तो एक आध बोझ पिटा दे। ठीक है बाबू। पिटा दे, हाँ। ठीक है, ठीक है। जाई ले आई पनिया, बैठा आवा। का पनिया लावा जाता, बैठा जो ना आवा, कथी सढ़ुआइन देखा ना, ना हमार कहाँ का यहाँ है? यार, तू उनके बारे में ना पूछा कर, हम तू से कह देते हैं, हम जाती पनिया लावे ना, तू का पानी से मतलब है, घूमे आवा तो घूम लिए, खा लिए, जा। पनिया लेके आवत ही। वाह, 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 वाह। चली आवत मैं मोबाइल। तू जो ज्यादा लबर लबर की के बाहर निकल रहा तू ना, तोरे देखा दिन मारा सुधरे जाबू। अरे जा, अंदर जा। बाबू साथे पेरा पिटाओ, हम सब का पानी वानी पिया देते हैं। केहू आ ये ले ले लबर लबर निकल अरे जा। लबर लबर अकेले हुआ बुजुर्ग मनई पीटा था है, तू जा पिटाओ, जा। जा, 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 जा। जाओ, तुम पेरा पिटाओ, पेरा पिटाओ, जाओ। बाबू। अरे यहाँ। आ जाओ। हाँ। आवाज हम तुरंत चक्कर में हो गए, अब भले यहाँ कहा कहीं। हाँ। एकदम भले है। बैठा, बैठा। नहीं, बैठा बना। हाँ। नहीं, कहीं यही मालिक होइहैं कहीं। मालिक कुछ ना करिहैं। अरे, यहीं कहीं होंगे मालिक। अरे, बस तो चक्कर में तो हम आवा ही। अरे, हमारे चक्कर में तो आए हो, हम मान रहे हैं। हाँ। लेकिन पानी वानी पी लीजिए पहले। अरे, सुना, पानी मारा गोली। अरे, बैठबू तू तो। अरे, कह रहे हैं, पहले दूर से बात करो ना। तू दूर रह रहा तो अपने घर ना रह गया हो, हम क्यों ना पहले तब आ जाते हो तुम। अरे, तब आपने कहा ठीक है। अरे, बैठबू, बैठबू। हाँ, लो, बैठो। पानी पी लेता ही। लाई है, तू तो टमाटर देती है। टमाटर नहीं है। हाँ। हमारे यहाँ का गुड़ ऐसे चलता है। तुम्हारे गुड़ ऐसे होता है? हाँ। का बताई, गुड़ तो हमारे पहली बार देखा था। ठीक है। पहली बार, ठीक। पानी पी लेता ही। हाँ, पी लो। पानी वानी हो गया, बात खत्म। बैठा, सही बैठा। चाय वाय पियोगे, बनाई? नहीं, चाय वाय रह गया। क्यों? अरे तो बैठ, तू तो है, मेरा तो हो। यही। अच्छा। हाँ, अरे भले रहो। अरे दूर से, अरे बात करो ना, क्या छिपटा रहे हो? अरे यही तो इतनी दूर से आवा है, थोड़े चक्कर में। अरे इतनी दूर से आए हो, चलो पेरा वेरा पिटाओ फिर। अरे ये तो नाम ना लिया पेरा। तो पेरा चक्कर में बताओ क्या? पेरा नहीं पिटाओगे? नहीं, जो काबू सब कर पाए। हाँ, और चलिए, चलो पिछवा बतलाया आवा जाए आपके सामने। पिछवाड़े क्या रखा है? अरे तो फिर तो चले जाइए हम। अच्छा चलो ठीक, चलो। चले? चलो। भाई सही है, हाँ? अरे कुछ हो ही जाए। क्या हो जाए? अरे वो है। अरे वही क्या? अच्छा, वो हो जाए। का जो ना चिल्लाती है? तो क्या करें, बोलिए। इतनी दूर से इतनी तो आए ना कि चलते हुए सढ़ुआइन से आज मिलब। अच्छा, सढ़ुआइन से मिलने आए हो? का तो धक्का मारती है। अब ऐसे चिपक रहे हो, धक्का न दे। अरे बात छोड़ो, बताओ हमारे सढ़ुआइन। एकदम ठीक है। ठीक है, ठीक है। कहता ही, उसने कहा आज कुछ कहा के मन कहता है। क्या कहने को मन कर रहा है, बताइए। कह दी कि रहाई दी? कहो, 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 डरो मत, कहिए। कह दी? हाँ, कहिए। हमारे साढ़ू माँ गुस्साई गई तो? यहाँ साढ़ू थोड़ी है। कह दी कि रहाई दी? अरे कहोगी, कह दे, कह दे कर रहे हैं। बहुत मन कहत है आज हमारे। किस चीज के लिए मन कर रहा है, बताइए। अरे वही ताई। अरे वही ताई, किस चीज के लिए? कह दी का तू से हम? कह दो। I love you मेरी सढ़ुआइन। ये सब क्या है? तुमको नहीं मालूम मेरे पति हैं? इतना दिन से हम तू कहते हैं तो चक्कर में हम जो ना 15 दिन पहुँचा रही था। अरे 15 दिन पहुँचे रहते हो, हमको मालूम है तुम मेरे चक्कर में आते हो। तब? तो ये क्या है, I love you? ये देखा, तू तो वहीं के रोब दिखावती है। ऐसे बोला जाता है I love you? तू तो फोन जब बतलावत कहबा, हाँ, और बतावा, और बतावा। चली? कहाँ? चला अंदर बैठिए, बतियावा जाए। हाँ, ये बात। लेकिन बात यह है, हाँ। जोन अब लव you कही ना हम, एक हमका रिप्लाई फोन दे दूँ, आए। हाँ, हाँ, फोन पे रिप्लाई। हाँ, वहीं बैठ बतलावा जाए। चला हमारे। ये सुनिए, का बा? एक बात बोले। का? अरे, हमारे साथ थोड़ा डांस कर दो। डांस वांस हम करब ना भाई। डांस नहीं करोगे? ना है। क्यों? हम करबे, चला, चला घर, चला। अच्छा, डांस तो करना पड़ेगा। अगर डांस नहीं किए तो जो तुम बोला था उसका रिप्लाई नहीं दूंगी। अरे, तो फिर तू तो हमारा है, हम तो हमेशा के हमारे हैं। पहले मेरे साथ डांस करिए। हाँ, ठीक है, करते चला। हाँ, चलो। चला। चलो, करो। चला देखिए, आवत ना, ना। आवा नहीं ना, चली। चल, चल। चल, लेकिन बैठ के बात। सड़ुए देखात बा, हमार सड़ुए सारे यहाँ पानी सानी पी के गवा है। ई टमाटर खात है, खाओ। आओ साढ़ू। बाबा मेरा लेके कहाँ गया हो? अरे हम लगे ना कर रही है। फेमस कहाँ लौटा? और सिग्मा तू एक साथ 15 दिन आवत रहत है हमारे घरे। एक तो हम नहीं आए। तो भाई का तो भाई तो हाल चाल लिए बाबू, हाल चाल ले ली। तू तो बाबू के पेरो पिटा दे, बाबू का पेरा पिटा दिया। आ रतिया रुका, रुका हम। रात में ना रुके का तुमका? तो हमें का करे का ना रुका? अरे बैठिए ना, तुम क्यों कचर कचर कर रहे हो? बैठिए। चलिए बैठिए। बैठो, बैठो। हल्का बैठा हो, हमको चलो बैठिए। अरे बैठ, बैठ। दूर से बात करिए। अरे दूर से बतलाते ही। देख रही हो, दूर से बात करिए, यहाँ दूर से बात करिए। चाहेंगे हम वहाँ चली जाती है, ये भी बात सुनेंगी। का गुस्सा आता है? क्या करूँ, तुमसे बात कर रही हूँ। तुमसे बात कर रहे हैं। अरे तो तू इनसे रोजे बतला दिया है? अरे, शक करने की बीमारी है इसके अंदर। अरे यार साढ़ू, तू तो अन्याय से शक कर दिया। आजकल जे शक न करे, वो बेकार है। शक करबे अच्छा है। कुछ नहीं अच्छा है। तू सब शक के अंदर अंदर काव कर देता है, ओका कुछ पता नहीं ना। ये तो ना कहा। ये तो ना कहा। और अरे, बहुत शक करता है। हाँ, हमारे पसीना होता है तू। यही तो बढ़िया कहले हो तू। हाँ, हम क्या कहले तू? या तो इंदा। का गरमाता है? तू तो पहली बात तो रिश्तेदार है, रिश्तेदार की तरह रहा। अरे चुप रहिए, गचर गचर कर। चुप रहिए, गचर गचर। जीजा चुप रहो तुम। हाँ, ठीक है, चुप रहो। हो तुम्हारे यहाँ? नहीं, हमरे क्या होगा, तू कैसे जो ना भगा दो, जो ना पानी में ना पूछा। तू 15 दिन तो आवत रहत, होश में रहा, अरे होश में रहा। पागल है कह रहा हूँ, तुम चुप रहिए। पागल है। तू ये भाग पहले। नहीं जाऊंगी। ए! जाइए, तुम चले जाइए। तुम्हें पता नहीं बात है, तुम्हें पता नहीं बात है, लो बाबा। सदिया तो ही कह लिया इनसे। हम तो इनके जो ना बलमा हमारी क्या लेके आया मोटर कार? अरे हम तो स्कूटी लावा है। तू कहाँ जाते हो? पूरा कहू तू तो। बलमा हमार मोटर कार लेके आयो रे। आयो रे। हाँ, जीजा जी। हाँ, आयो रे। ते पहले उठते, उठ भाग जा पहले। क्यों जाऊँ मैं? तू क्यों जाऊँ? इश्क लड़ावा था, हम जानते हैं। इश्क उश्क ना हुआ है। तब का हुआ? अरे, अरे बैठो, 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 बैठो। इश्क ना हुआ है साहब। तब का हुआ? ये तो मतलब कि जीजा साली के जो ना प्यार असर हुआ नहीं। प्यार आटे, 15 दिन आवा रोज ऐसे प्यार ही होत रहता है। भाई रोवाया ना पीछे माँ। जीजा दारू आया। ज्यादा कर रहा है। पहले ये जा तू, पहले उठा ले, पहले जा तू। जीजा ये अरे रुकी रहा, रुकी रहा। अरे साले उठा के रख रहा। होश पर आया, आज के बाद मेरे खाना पड़े तू। ज्यादा करवा ना, फिर वहीं फिर है। तू हमको छोटवा समझे या का? नहीं का करबा तू? तू का हम मारी जाऊ। 15 दिन नेपाल रहबा, चल दे, चल दे, साड़ू खिया, साड़ू खिया। बताओ, बताओ। इज्जतदार बा। इज्जतदार तो हइये ही। तोरे मेहरारू लड़किया ना है ना? हाँ, तो हइये। तो हमरे मेहरारू लगे का करे आवत है? हमार सड़वाइन ना हुए हूँ। सड़वाइन जाते। हम तो तोरे मेहरारू लगे ना जाए, तू हमार सड़वाइन जाते। तो अब अगर तू अब करा? अब करा तू। चला मार, लात मार भगा दी तू का साले, हम तू का। मोटा चला हुआ, तोरे घरे जाके मार के भगा दे, हमरे घरे जाके दुनिया ऊपर साथ में आई। रास लीला रचाए यहाँ। रास लीला रचावता तू हियाँ। सड़वैली चक्कर ये सब कहते रहे, गौ नमक साड़ू चक्कर चलता है इनके। कौन चक्कर चलता है? कौन चक्कर चलता है? आज के हमरे मेहरारू लगे रास लीला रचावता। रे, ई तो ना कहा यार। पूरे गांव गंधा है यार, साड़ू चक्कर, तोरे साड़ू चक्कर चलता है, तोरे मेहरारू से। ई ना कहा यार साड़ू, देखा, ई जो ना है, बात रहो, बात बढ़ात है। हमार कोनो चक्कर आ ना है, तो हमार सड़वाइन नहीं मिले तो चला गए ऊपर। तो मिले चला ऊपर, तो हमका कहीं जा पेरा पीटा, तो तुझे यहाँ आओ, मुँह गेट खोला बोल करे। अरे, वो तो बेटा कहीं खोल दे, खुलत ना रहा। तो से कौन मतलब रहा? आज यो चला अपन घर आए। अब भाई बाबू आए, तू काम बताई। का करबा तू? तू का हम भगा दे घरे से, दोबारा तो का देखा ना दे बाबू। वो तुम्हारे यहाँ का आता है? का कर लेबा? कुछ तो कर लेबा तू, लेकिन हम जो अगर हमारे वाली दिखाएगा, तू का हम गिराई दे, तू का। गिराई दे। देखा तो ही मेरा लगे हम और रास लीला से चौदह। रास लीला से चौदह। हमारे यहाँ रास लीला ये तो ना कहा। तब का कहा बे? फालतू बता, बता। नहीं, क्या है कि वैसे भाई खाता ही फिर। का तू ऐड दे दिया? जितबा ना। तीन दाव पकड़े, जितबा ना। मेहरारू को हमारे फंसा ले जाता तू सब जने। अब यहाँ हमका तमीज सिखाओ, आओ हमारे घर में। चुप रहा बा, बहुत हो जाती है, सुनो तही। साड़ू आया भाई, ज्यादा क्यों कचर कचर कर रहे हो, बताइए, क्या बात हो गई? ये नहीं लड़ा था कब से। अरे जीजा, तुम भी चुप रहिए, देख रहे हैं तुम्हारा। और देखत नहीं तो हम कर पाती है। हाँ, कब कचर कचर तो कर रहे हो तुम। ये करता है, हम करते हैं। देखिए, इसको वही बात ये तुमको नहीं बर्दाश्त हो रहा है। क्या है? क्यों लड़ते हो इतना? देखिए, 15 दिन के मेहरारू साथे रह लिया, अगर जहाँ अच्छा ठीक है, वो हम देख लेबा, तू जाता ही। रो बात आ, देखा तो आ, वो तोरे सामने। अरे किसी को नात बात है, किसी को आने को बात दरवाजे से भगाया जाता है। वही कहता ही है, सड़वाइन आवा। हाँ, बताइए जी। जाता ही, फिर हो गया है। हाँ, हाँ, जाइए, जाइए। का हो? ये कौन सा हुआ है? अरे, हमार पेटवा बहुत पिराता, वही झटका लागता है। पेटवा पिराता, तो इनका पकड़े, तार पेटवा ठीक होई जाए। ना, वो तो अचानक होए करी कैसे, समझे आपन मेहरारू इतनी सुंदर या, ओकरे हमको कबो ना जाए देंगे। हमरे मेहरारू लगे आवा है। होश में रह पाता ही। नहीं, जा बोला ला अपने बाबू का, आज उन्हें फैसला कर ले, हम जा। अच्छा, हम कहीं बोला है तो हाँ। फिर जा रासलीला। नहीं, मैं बैठा नहीं, जा। इनका बंटवारा ही रासलीला रचावे चली गई। जा तू, जा तू ही बुला लेके आ सड़वाइन, जा। मैं जा रही हूँ। जा। क्या? क्या है? आवा नहीं भाई, तू जा, उनका उल्टा सीधा बात करबू, तू जा। हम जाते बुला के लाई। जाके बुला के लाई एक। अरे भैया। कहाँ भैया खड़े? कहाँ ऊपर चढ़े चले आ रहे हैं? तू का कहा, तू आपे दिमाग ना खराब कर, तू काहे सट के बैठी है? और चला। क्यों ना बैठूं हमारे जीजा? अरे हमके जीजा ही। हाँ, चपक लेंगे। अरे बाबू, गरमा ही ना। क्या करोगे? देखा, यही कहा थे इज्जत। तुम्हारा इज्जत है ना? बुढ़ऊ वही इनके, हम इनका अच्छा, ओढ़े चाही तो ओढ़ लिया। ओढ़ ले, ओढ़ लिया। अपने सड़वाइन के तू समझा ना सकत है। ऐसा है ना, शहर में रही। अरे शहर में रही तो तनी ये कह दिए। चलो ठीक है, हाँ। हाँ, हमरे सामने अच्छी बात है, मैं तुम्हें एक आदमी मैं नहीं जा रही। झपड़ियों करवाए। अरे मैं सब बताओ भैया। और बतावा। कहा तो गरमाता साड़ू बारे। गरमाता है? हाँ। कह दिया, वो गरमाना है, ठंडा पानी डाल दे, बुता जाइए फिर। आयो रे माँ। ये कहा ठंडा पानी का बुता जाओ नहीं? तू तो कहता गरमाता है। हमने सड़वाइन के चक्कर में आवा नहीं, जाए मिली होगा, तू तो मिलने मुलाकात हो जाए। सड़वाइन के चक्कर में ना आवा, झूठ ना बोला। तो फिर? हमारा पेरा पिटावे आवा रे। हाँ, ये तो, तुझे तो बाबू एकदम बहुत सही माना है। हाँ, हाँ, हाँ। अरे, ई का बा, ये काहे भेटत नहीं है? अरे, हम तुमको भेटत है, हमको भेटत यहाँ है। अरे, हमका ना छुआ करा ना, इनका छुआ करा। क्यों ना छूं? ये हमारे जीजा जी। तो बस, अच्छा, ठीक है, ठीक है, चला, चला, हे। बड़े बड़े हैं, जीजा जी हैं। चला, ठीक है, रुक जा, हे, गुस्सा बाबू। तेरो तो पिटा देब ना? हाँ, पिटा दे, हाँ। बहुत सही मनई है बाबू, अब भेंट किया। हाँ, हाँ बाबू है। हाँ, तो ये रे। आज, अब छोड़बा? अरे छोड़ा तो। भेंट ली, हम भेंट ली। हाँ, तो आए नहीं आए, हाँ, हाँ, हाँ। हटा, हम भेंट ली। हाँ, भेंट, भेंट, भेंट। बदतमीज। अरे भेंट, भेंट, भेंट। नहीं, इससे नहीं भेंटूंगी। हाँ। अब चली? चला ठीक है, आवा चला। हाँ, पेरा और जब अब क्या हुआ, पिटाई देबा यहाँ। अब भेंट उठ लिया। अरे तो चला, आगो भेंट अब यहीं पे विदा कर देबा। चला, इधर ही कहीं चलबा। इधर ही चली? हाँ, हाँ, आवा। चल ना, पाई बुढ़ा पे दाएं। चला, चलते हैं बाबू। ठीक है, आवा, चला, हाँ, चलते ही। चलते ही बाबू। आवा, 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 चलो, आए तो। हाँ, अच्छा। ये का करती है? हम भेंट ली। हाँ, भेंट, भेंट। तुम क्या भेंटोगे? अरे का बुढ़ऊ, हम जाते हैं। अरे बुढ़ऊ तो होगा बुढ़ऊ। ठीक है, चलते हैं यहाँ। चला, ठीक है। अब जाते हैं, जो ना बहुत हो गया। चला। जीजा जी, मैं इससे नहीं भेंटूंगी, मैं जा रहा हूँ। हाँ, ठीक है। ना भेंटा माई। हाँ, नहीं भेंटूंगी। ये सब रुका। अगर हमारा वीडियो तुका सबका नीक लागत हुए, तो सबने लाइक करा और सब्सक्राइब करा, और जितना हो पावे उतना शेयर करा। हम तो मनोरंजन करत रहब, तो इन सबने हमारे भगवान है। नमस्कार।